कैसे? बने यार। कैसे? अरे यार, बने, कैसे? बने यार। कहो बिरजन भाई, अरे यार, गाँव का तो लड़ाई झगड़ा ना होत है, मजा ना आवत है यार, शांति से बैठा है एक किनारे। लड़ाई वड़ाई देखे में तो मजा आवत, कहूँ करावा रावा लड़ाई। अरे यार, बहुत मजा आवत, तबकी सलिए जौन लड़ैया होत रही, अरे बे फाइटे फाइट मारत रहेन, अरे ओका मारेन एक फाइट उल्ट, अरे उहे सीनिया बहुत मजा आइ रही यार। एक सीन वैसे फिर कराई देखी। अरे कैसे करा देबे यार? लेकिन बिरजन भाई, एक बात यह है, लड़ाई झगड़ा कराओ तो अपने से एक हाथे में यार, जब मर्जी तब कराए देई। लेकिन आज हमारा बहुत मूड बाटे लड़ाई झगड़ा करावे का। करावा। तू 2 मिनट यहीं रुका रहा, जाई तनी मजा ले आई गाँव में, लड़ाई झगड़ा करवाई यार। ओ काका, भले हा? हाँ, भले। हियाँ का करता काका? तोका पूरा गाँव हेर डाए, चप्पा चप्पा छान मार दिन काका, तू ना देखाने हमका कतौ। काहे का? अरे अब काका, एक ही बात रही, कहाँ बताई, कहाँ ना बताई। बताओ, बताओ का? का बात रही? अरे उ जौन बिरजनवा ना गाँव में अपने? हाँ, हाँ। अरे उ सार तोका बहुत गरियावत रहा। कैसे गरियावत रहा? सारे बताए, आज मिलत बताई। अरे ऐसे ऐसी गाली देत रहन काका तोका। हाँ। अब बतावे ला ना, ना काका, तोहरे सामने नहीं तोका बताई तब। ठीक है, उसे मिलावा तो आज बताई दी। अरे वही मंदिरिया के लगा बैठा बाटे काका उ। बैठा है? हाँ। चला ओका आज, ठीक है, ओका बताई। अरे काका जात तो हा, हाँ। लेकिन हमार नाम ना आवे के चाही बीच में। तहार नाम बीच में ना आए, लेकिन अगर कोनो बात अगर पड़ी के आ जाए आज। का हमार नाम बीच में ना काका, बहुत सोच समझ के तोका बताए ही। ठीक है, ओका चल, चल देखी तो वहीं। हाँ जा तू उनसे समझ ले हा। साला कैसे हमका गरियाए थे, आज बताई। कैसे गरियाए रहे? कैसे गरियाए रहे? का बा काका? काहे गरियाए रहे? कहाँ तोहका गरियाए? देखा खाली मारत है। काहे गरियावत रहे? के बताई थी? क्यों बताए रहे? गरियावत काहे रहे? बिना समझे कैसे मार दिया? पिछवा मारा काका। बिना समझे काहे मारता? गरियावत रहे। बिना के तो कही थी? गरियावत रहे। फालतू मार। पहले बताओ तो फिर। गरियावत रहे हम कहीं? अरे यार काका, बहुत गरियावत रहे ने। कब हम गरियावत रहे, हाँ? कब हम गरियावत रहे? अरे यार। कब गरियावत रहे? अरे झगड़ा लड़ावे का? अरे यार। हाँ? का भवा? कैसे झगड़ा लड़ावा है? कब हमका गरिया रहे काका? हम अरे यार भाई, हम समझ ना पाए यार, तू इनसे लड़वा दिन यार। तोका कह रहे झगड़ा हो, कौन लड़ा? हम इनसे लड़वा होता झगड़ा? एक काम करे यार भैया, मजा ना आए। अरे यार। अब से न लड़ाओ यार, हे। अरे यार, अब से हम काहे लड़ता है यार? तब हम का भा? रुक बे यार, अब न लड़ाओ यार। हाँ। चला, दूसरे लड़वावा जाना यार। तू फालतू में हमका यार देखा था। ठीक है। मारा एकदम लोटा पटा दे महीन का तू। तो झगड़ा लड़ाओ, लोटबे है ये। अरे चला, दूसरे लड़ावा जाए ना। चला, ठीक है। हेलो। हाँ, सड़ुआइन। हाँ। अरे, मिले के बहुत मन करत रहा, कहाँ बाटी तू? चल, अबकी अउबे फिर मिल लूँ मैं। हाँ। अरे, बहुत जानती है ना, परेशान है, अब अगली ठंडी जानती है। हाँ। चलो, ठीक है। कहो, कैसी बतियात है? तुमसे कौनो परेशानी है का? अरे, परेशानी हमका से एक ना बाटे। हाँ। तोका बतावे आए बाटी। का? अरे, उ जौन सत्यमवा बाटे। का करता सत्यमवा? जौन तहा एक बिस्सा जमीनिया ना रही ही। हाँ। कहता सार ओकरे बीच में चकरोट जाए, ओकरे घर रस्तवा ना आने। ओकरे कैसे, कैसे, कैसे कहता चकरोट जाए? अरे, उहे त हमहू कहत हई, कैसे चला जाए लइके चकरोट? कहाँ बाटे उ? उहे त कहत रहन, बाटे। कहिस कि उनके बस के का बा, का उखाड़ लइहें। उनके चुरकुआ उठा के मार डालब। अरे, कहेन नेकपाल के मुँह में 20,000 मारा फट से, और उ सब कागज सागज सब बनवा ले, कहत है। 20,000 मारिए, हम 40,000 मार देबे। अरे, अरे, मार दे, जाए देबे। अब तू जाना, वो जाना भाई। हाँ, जल्दी मिल लेते उनसे ना। हाँ, बता दी नहीं हमसे। हाँ, ठीक है, जल्दी मिलब। हाँ। तो हाँ, काम होई गया, अब झगड़ा लड़ाई चपक के चला, देखा जाए, मजा आए। बहुत तगड़ा लड़ाई। चलो, पिछवा लुकाई देखे हुए। ठीक, चल, चल, चल। ए, सत्यम भैया, भैया, भैया। बता दे ना। कहो सत्यम भाई। हाँ हो। हियाँ यार तू झांखर तोड़त हा? का भा? अरे जौन हो ना कुलदीप। हाँ, का भा उन? अरे जौन ता खड़ंजवा लइ जा कहत रहे उनके जमीनियम से एक बिस्सवा में से। का भा तो? कहत हा उनके दमे ना, ना कि वो खड़ंजा लइ चला जाए। कैसे ना लइ जाबे यार? लइ जाबे खड़ंजा की? कहत रहे उनके औकाते ना, ना रच्चो। कैसे औकात ना बाटे? अरे यार, वो कहेन? हाँ। अरे वो अरसद के टिल्लू इसके यहाँ, वो का कहीं नहीं बतावा। देखा ना, छेपट के शरीर है। देखेन तो लागत कि अरे यह शरीर, तोहरे ऊपर बहुत विश्वास है हमका। अरे कहत रहे ने सारे कि उनके औकाते ना, जाही जवन कली है, खड़ंजा लाइन ना जा सकते। कैसे ना जाए खड़ंजा यार? वही हम कहे, हमरे गाँव में सत्तमो सबसे बहादुर लड़किया है, एकदम फर्स्ट क्लास। अरे वो मारे उनका टिन्ना फाड़ दे। बुलावा उनका, कहाँ बाटेन? अरे वही बाटेन, जात रहेन कब पता ना कहाँ। अरे यार, उन सबका कहा था ना बनवे दे। ठीक है भैया, तू जा, अब हम जाते हैं। चल। बॉडी बनाई, मार दे, बोल दिए यहीं ससुर के नाती। खड़ंजा ना जाए, बताओ तो। चकरोट लग जाए हमरे खेते में, कैसे जाए? अबे कैसे हमरे खेते में चकरोट लग जाए? का भा? कैसे लग जाए? लग जा भाई, कैसे लग जाए? लग जा भाई। कैसे लग जाए? लग जा। कैसे? खेते में हमरे कहाँ लग जाए? कैसे? बने यार। कैसे लग जाए? बने, कैसे लग जाए? बने यार। रुका तो। रुका तो, रुका तो। अरे देखे भाई, अरे सतमवा सार, अरे you fight है, फाइट। कुलदीपो बहुत लड़ाई कर रहे हैं दबाई की। मजा आई बहुत। बहुत मजा आई। यस लड़ाई देखे ना रहे आज तक भाई। आनंद आई। बहुत मजा आई। बहुत मजा आई है। अरे चलिए भैया, कल एक आध झगड़ा और लड़ावा जाए। अरे कल और लड़ावा जाए, किसी अब की लड़ावा जाए? अब की उनके अरे उ जौन फलानवा के नतीवा बा। का नाम है बाबू? अरे ओकरे बहुत जोश फुर्ती होई की बाटे, जवानी गर्मी दिखावत है ना। वो एकदम लड़वा दी। ठंडवा देवा जाए सब। अरे साले, हमरे चाचा के लड़ावत है, आप चला इनका सबका हम पेलवाई थे। बने चकरोट। हाँ। उन्हें लड़वावत है तो का? के? उन्होंने का नाम है, तुम यहाँ रहे ने। ये यार, हम जोन बता रहे हैं का? हाँ। जोन बता रहे हैं। तो का कह रहे? हम तो कह रहे हैं यार, चकरोट बनावे का कहते हैं, चकरोट ना जानी है। हम चकरोट के नाम में ना ले, हम कहें जबरदस्ती लेके जाता। हाँ, तो कैसे उन्हें बतावा था, चकरोट लग जाता। चला उनका, चला पहले। चला तो चला। अरे भाई, जैसे महाभारत के युद्ध। मजा आ गया ना? बहुत, बहुत गया, मजा आ गया। तो हमने कैसे लड़ाया? अरे दूसरे है, अरे दूसरे है। भूत भइल रहस नाही, हमी मन बहलाई। लाके दीही चाट समोसा, चाउमीन डोसा खियाई। सोचतनी देख के सोना के सिकड़ी, पैसा बचा के हम। हमारा के देले बाड़ी अंगूठी खरीद के, एक घर से थोड़ा। साले। तू सुन ले, बिना क्यों कहे में आवा ना करा, पहले पूछ लेवा करा। चला।